ओ भैया, कैसन हो? आज 15 अगस्त, स्कूल में चलबा का? हम ना जाइबे भैया, हमरे का कपड़ा नाहीं बा नया नया। ऐसन बात बा भैया, रुका 2 मिनट, हम तुरंत आवत ही वहाँ। कहाँ रुकी भैया, इधर है? हाँ, यहीं रुका है, बस हम आइए 2 मिनट में। पास नया नया कपड़ा रहा, तो हमहू जाइत 15 अगस्त के। कैसा सोच में पड़ा है? कुछ है भैया। सलाम अलैकुम। वालेकुम सलाम भाई। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। तो भैया जा, ऐसा करा, स्कूल हम ना आइ पाउब भाई। रुको, तारे देख के गिफ्ट लिया है, आँख मूना। कपड़ा? जल्दी से पहन के तैयार हो जा, चला स्कूल चलइ बा। ठीक बा? ठीक बा, बस 2 मिनट रुका, आई गया। हाँ, हाँ, जा। यहाँ बड़ा धूप लगत है, छाँव में इंतजार करत हैं उनकर हम आप। भैया, हमके कपड़ा देबे ना, हम चलते उनके झंडा देब। भैया। भैया मुसलमान हैं, पता नहीं झंडा लेही कि ना लेही। का सोचा था मरते तू? दाई झंडा हमके। चला। चलो भैया। चला। अरे! हाँ। देखत ही नहीं, 15 अगस्त आओ। हाँ। चारों तरफ एकदम खुशी का माहौल बा। हाँ, ई तो बाटे। और खुशी हमन के खिलाफ बा। हाँ। ज्यादा नहीं। ऐसा बात ना। हाँ। आज पूरा देश में अशांति फैला दी बा। हाँ, सही कहत है। बाबू, यह हो देखा। ये हिंदू, हिंदू भाई, भाई, ऐसा तो कबो नहीं हो सकत। प्लान नंबर के चालू कर। बना? हाँ। चल। ये कपड़ा कहाँ पा है? काहे भैया? पूछा, बताओ, बताओ पहले। यही देना। तू काहे दा, मुस्लिम है, इनके कपड़ा काहे दा? अरे यार, इनके स्कूल जाए कपड़ा नहीं रहा, इनसे हम दे दिया इनके कपड़ा। तो कहा जा, जा, तू पलाटा, चल, जा, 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 चलो, हो तक चाचा बना, चलो। तू जा भाई घरे तो, चलो, हो तक घरे तक बताओ तुम। घरे काहे जाई भैया हम? चल बा तू। तू उनका कपड़ा पहने रहा? हाँ चाचा, पहने रहे। ऐसे में तू चलो यहाँ बैठा, तू जा जिनके संगे रहा उनके लिए ही कहवा। ठीक है चाचा। चला अब उन भाई चाचा बिगड़ी उनके, अब काम होइगा, चले उनके बताई दियो। का बताई, आज 15 अगस्त तो कोनो कस्टमर तक नहीं आवत है, एको देखात नहीं है, ऐसे सब लागत अब पड़े रह जाई का हमार नबे। का लेबो भैया? चल पहले मैं चाचा बना रहा देखे, चला। चला। चाचा आ गए। इनका कपड़ा एन पहिने हैं, तहके का दिक्कत बा? दू चार दिन से देखले तहार रहन सहन बड़ा अलग देखाता। ऐसा कोनो बात नहीं बा चाचा। कुछ भैया हम गलती कर दिया का, तू हमके यहाँ उधर बोला हा? तू इनके कपड़ा अपन काहे दिए रहा? अरे इनकी स्कूल जाए बदे कपड़ा नहीं रखे, दे दे रहे कपड़ा हम। तारे जैसा हर इंसान का सोच हो जाए तो भारत में एकता हो जाई, हिंदू और मुस्लिम में कभी लड़ाई न हुई। मतलब हम कौनो गलती नहीं करे ना चाचा? नहीं। ठीक बा चाचा, तब हम जाती स्कूले। हाँ, हाँ, जा। ले, अरे, जा, हमहू चलती। चलो स्कूले चली जा। चलो भाई। चलो। देख, तेरी सब प्लान फेल होइगा। ई झंडा के फेंके से भाई? पता नहीं बा। ओ, हेलो, हाँ, ये कतिया माहौल अभी तो सब सही बा, हमने भी कुछ नहीं के पाओ जा। हाँ, हमने तो 50,000 रुपया चाहिए, तब जोन होते हुई। चलो ठीक बा। सरदार, का हो? हम वहाँ गोर है, लड़ाओ कोशिश करा, भैया सोने नहीं लड़न सो। फेल हो गया हमने मामा। हाँ, वो फेल हो गया। हट, अब बहुत हो गया, ऐसे मामा ना, चल डरे सीधे युद्ध होई। हाँ, चल, चल। सर। अरे, ई बात बा है। अबे भैया, हमन के लड़ावे के कोशिश कर रहा हमार भाई। यहाँ गद्दार फिरा बा आतंकवादी से। चला आओ, देखी था। लुकाइए, छुपा, आवा। देखा का करथे ना गे। देखो। ये आन मान सानी झंडा देखत ना? ई झंडे में फुकवा के फेंक दे। चलो। फेंक। नहीं। ए! अरे, इस तिरंगे को कुछ हुआ ना, गाड़ के फेंक दूं, गाड़ के। आए, इसके लिए हमारे महापुरुषों ने कितनी अपनी कुर्बानी दी है, तब ये वतन फहरता है। आए, बॉर्डर पे जाके देखो, आए, एक एक पल, 24 घंटे में चौबीसों घंटे हमारे सैनिक देश की रक्षा करते हैं, और तुम लोग बताए के जाए, बॉर्डर के अंदर गद्दारी करते हो देश के साथ। आए, बोल, बोल, भारत माता की, बोल, भारत माता की जय, नहीं गाड़ के फेंक दूंगा यहीं पे। बोल, ये लो, ये लो तिरंगा, बोलो भारत माता की जय। हिंदू मुस्लिम भाई भाई।